तू घरे जाबे कि नाहीं? अरे ना जाइए यार, हमार दोस्त है यार। बैठा है, लेकिन हमका ना बोले बस कुछ, बता। हाँ, तो बैठ के ताप, बैठ। हम के यहाँ 10 दिन में कचर कचर लगाए बाटी। हुआँ मेहरारू बोले, कहीं जानता तू है? कब बोला? एका ठंडा पानी से नहवाई दे, कुछ मुड़वा सही हो जाई। अरे यार। आवा। का आवा? बहुत कड़ाके के ठंडी पड़ती है यार। अरे बोला जिन भाई। ओहो, देखा हो, महान इंसान चला आवत है। फूल ले ले, स्वागत कर दिया। स्वागत नहीं, दिन का ससुर के नाती सब करब। का करे चला आवत है, वही बस के होते ससुररिया में। बोला जिन भैया, कहते दिमाग ना खराब कर, समझे कि नहीं? अरे यार, जौन अटे अउते मान तू ओका बोले लाग गया, इन्हें आराम से बैठावा, पानी दाना दा पिए का, खाए पिए का, तब बोला। जान धोबे, मेहरारू छोड़ के आवत है, मूड ऐसन खराब होए, तू ओके और खराब करता है। अरे यार, तू दू जने चुप रहा। ए ससुर के नाती बतावा, 10-10 दिन ससुरारी में टिकान डालत हन, हुआँ जइहें गोबर कढ़िहें, आय, भैंस लगइहें, भैंस के पानी पियइहें, कोयर बलिहें, पूरा दुआर मुहार साफ करत हन, नकिया कटाई लेत हैं। सही करत बा, मेहरारू हुआँ बा त का हियाँ करे का? का सही करत हैं यार, घरे एक्कौ काम करत हन ये। अरे जाए दा जौन अटे, ये तो हाँ 10-10 दिन रहत है, हमार जब बियाह हुई 1-1 महीना रहब हम। अरे तू तो रहबे, तू तो महाबहेल्ला है, तू रहा, हमसे तोसी मतलब ना है ना, हमसे इनसे मतलब है। अपनो कबो अबे तू ससुर जानत ना है, बोला जिन। अरे अब ले, हम बोलबो न करी हो। ये खराब करत बा, ये इनके साथे घूमत दिन भर। का बा दिन भर ये खराब करता है, आउते मान तो चहेट के चल लेहन। अरे चहेट के चढ़ न लेब, घरे काम धाम हम करता ही इतना दिन से। शादी बियाह कइ दी नहीं, मेहरारू पठाई दे यहाँ नैहरे, अब अपनो जाए कोही ओलियान पड़ा है, का करे जात हन भाई? ठंडी पड़ती है, तो मेहरारू के लगने जाए, कहाँ जाए? एक बात बताई दी, चाहे ठंडी पड़त होए, चाहे जौन पड़त होए, मेहरारू लिया आवे हियाँ, काम धाम ही करे। ई बात सही किया, नंबर एक बात है। अरे जाए दा ससुररिये में ओका नीक लागत तो वहीं रहे। लेकिन इनके मेहरारू तो कामचोर होए नहीं खान। का लखत हा? बिना जाने जौन तू दोनों जने बोलता है ना, ठिकाए ना जेका जान ले। अच्छा, सही तो कहत है, मैं कौन गलत कहत है यार? अरे, अब इनका गलत लगबई करे भैया, आजकल जेकर नीक कहा ना, ओकर खराबई लागत है। और जानता है, आजकल के मेहरारू बुराई करे ना, तो बनसेधु ज्यादा खराब लागत है। हाँ, मुँह देखा, कैसे बन जाता है, जैसे फटार। अरे, चुप रहता है यार, बेचारा के ना पूछा का दिक्कत या का परेशानी है। तू तो यार चोन्हर चुप्पई रहा, बताई देता तो है। ज्यादा खराब लागत हो ना, काहे से उनके दोस्त तू खास है ना? अरे यार, खास ओस का नाहीं न बात है माँ, बेचारे के मुँह लटका है, क्यों ना दिखाता है? जितना जने हमार बियाह कराए रहे ना, केहू जने के न छोड़ब, एका जान ले हा। ए यार, बियाह कराए दिन हो गलत बा, रणुआ ही रहा होते ससुर के नाती। तब तो हलबुलान रहे हमरे भवक बियाह हो। अरे यार, भगत का चुप रहा ना। ए, इतनी देर बोलवावा था। ज्यादा चपड़ चपड़ ना कर अपने बड़े से। ये तोहका सभ्यता सिखाए हम? मेहरारुआ सिखाए के भेजे होई। जौन का मेहरारुआ सिखाए के भेजे आया है? आ जाए हुआँ लड़े, फिर भाग गया लड़के। तू बोला जिन, हमरे घर के बीच में समझे कि नहीं? घरे के बीच में बोले के बात इन छोड़ा यार, तू जा, चला जा, भा ससुररिया मुही रहा, 10, 15, 20 दिन और रहू बजन कर, जा। ना जाए अब। पहले तू चला अगुआ के लगे बताई। अगुआ के लगे? हाँ, चलबे तो उठा पहले। चलत बताई। ए राम पदारथ, निकर गया का तई अब? समझ ले। ए राम पदारथ। अरे शांत रहो। हमका कहते इनका मार के हमका ज्यादा जेल, हम जेल चला जाब सही रहे, कम से कम सुखते रोटी तो खाब दुई वक्त के। अरे यार चुप रहत्या, कहो राम पदारथ। अरे रुक। का भा यार? कहता ये, पहले बताओ, बियाह काहे तुमने कराया हमारे तू, आए? अरे यार, बियाह हेरा जात रहा त कराए दिन, का भाई, मैं बियाह करावे वाली कोई, मतलब, का रणुआ भी तो वहीं रहा का जिंदगी भर? अरे, हम बीत जात, हमार चल जात यार रणुआ। का चल जात? का चल जात? नाक तो हमार कट जात कि भाई, अब बियाह होई ना करावत हाँ। का बतिया है यार? हम मार के तोका चला जाब जेल, एकार के हमका सही रहे, समझे ना, कम से कम जियब तो हुआ। अरे चुप! हियाँ हमार जियब मुश्किल हो गया है। का भा यार, कुछ बतउबे तो? बात यार ऐसा है, ई ससुर के नाती 15 दिन से अपने ससुरारी से लौटा बा। ई बौखलाई के बाटे, कहता बस अगुआ के मिलवाई दे, हम मार के जाब जेल। अरे यार, मेहरारू गुलामी तू करता है, मैं तो, हम का करी अगुआ? मेहरारू गुलामी ना, मेहरारू हमका मारत, ये समझे कि नहीं? अरे यार, हम अगुआ का करे बताओ तो, तहार जिंदगी भर ठेका लीन है का? हाँ, ठेका ना ले, हाँ, तब तो बियाह कर ले, मतलब कि शादी के बाद बियाह का, मतलब कि जिंदगी अच्छे से जिए। का अच्छे जी, फोन में जैसे चढ़ावे अपने मुड़े भुसुर भुसुर के बतलान होबे, वैसे न भय है और का? सही कहता है यार अगुआ, हम तोहार कौनो ना दिक्कत, ही ससुर के नाती के मूड़ जो ना पिरात है बस। हम तो जानते ही आजकल के लौंडा का मुड़े पे चढ़ाए लेबे, आया यहाँ वो टाइट करे जाना। हम तो जिंदगी भर ठेका लेबे यार, बियाह करा दिन उतने बहुत है। अरे यार, हम कहते देख के कराए होते, जानत रहता तू। कि तहार मेहरारू हम बिगाड़े यही। अरे ससुर के नाती, हम कहत है देख के कराइन, सब कुछ कराइन, जब तू अपने मेहरारू के चूनी चढ़ाइन लेहा त का करेउ? हमार जिंदगी बर्बाद होइ गया है। देख के कराए जाना, हमका हुआँ बियाह करे के, बियाह तो तोहका करे के, तू देखे है। अरे यार, देखे हैं हम ना, लेकिन जाना तो तू रहा पहले से। अरे शांत रहो, एकइ कौनो उपाय करा जाए। का उपाय करा जाए? बर्बाद होइ गया जिंदगी हमार, एकदम पाक चुका है हम। पहले न कौन बहुत बना ठना रहा, तू तो पहले बर्बाद रहा। अब कहते बोला जिन, नहीं तो वहीं से दबा देब, निपुर जाबे का। अरे निपुर नहीं, सब होश में होइ जाए, बताए देत ही। इनका समझिए लेके चला जा। अरे अगुआ, हम कहत ही यार, एक काम करते हैं। का? एक आध बियाह है और कराई देते हैं यार। इनका दिखाओ, ना, ए भाई, खुदे हाथ जोड़ता है, ये खबर से परेशान है, दूसरा कह दे, सबका ले लेंगे। हम बियाह हो ना करब तोहार देखावा, बताए देत ही, एका जाने रहा, और जेका बियाह देखाओगे तू का ना, हम ना करवाए देबे, कह देबे झगड़ा लगवावत है ने। अरे तो एका तो पिछाड़ी ले। हाँ, झगड़ा हमें लगवाई थी ना। और तो का? मेहरारू सब हम सिखाए यही आए, बताओ तो। सिखाए था ये यहाँ। ई सब कमी ही के या। ई ससुर के नाती हुआँ जात गोबर पानी दुआर और खाना पीना बनवा खवावा, मेहरारू गोड़ मीजत, के भैया झेले? मेहरारू के मार तू झेला, हम थोड़ी झेला। हम कहते भाई करा, ई सब ना करी, जाना करत बोला कर, समझे कि नहीं, जौन कुल गावत पर फिरत आई है। काम ना करता, यही सब करत है हुआँ जाके। देखे या तू हमका? अरे हमका तू जिन देखा, पता है हम उड़त चिड़िया के पर गिन ले, तू कौने खेत के मूरी है? अच्छा। हाँ। जब गए रहे अकेले में बात करे, सब पूछ ले होते हैं, का का कैले तू, का नहीं। चला ठीक है भैया, अगुआ जाते हैं यहाँ, ठीक है, चल। टेंशन न ला, मिलिए तो बताउब तोका हम। अब बचा रहा भैया, नहीं मार के तोका जेल जवैया बा। जेल तो जा पक्का, एका जान ला। कम से कम हुआँ हम जियब, जिंदगी जियब, समझे? हियाँ रहे तो हम ना जी पाउब, हमका पता है, हमार मौत अब आ गया है नजदीक। लग जाए का दिमाग ना काम करता है, पगला चुका है। एक दवाई करावे के पड़े, चल। दवाई ना कुछ। एक भाई ठंडी वंडी खाए ले, आराम से रजाई पड़ा। आइए। कहो भाई। हाँ। तोरे भैकरा यार। हाँ। जब देखा तब ससुरारी में पड़ा रहत ही, कुछ काम धाम ये करते ना का? अरे तो यार का करी अब, का करी बतावा? कुछ बोलते ना हो बे। अरे कितना बोली, का बोली, इनका कहा मार मूर के फेंक दी और का बताई अब। हाँ तो कनवा के नीचे रोज लगावा करा दू ठी ना, तो अपने आप लाइन पर रही। ए भगत। और सुन बे, जानता है, जाए के बदवा तोहरे। हाँ। कहे नहीं लागत है, मेहर गुलाम में है साला, सब दिन हुई ससुरारी मेहर के गुलामी करे बस। कहते भगत सुधरबे ना तू आए, सुधरबे ना तू ना। जैसे रहा तैसे कहा जात, का सुधरे क्या कहो? अरे शांत रहा, वो मार के जेल जवैया बा। एक हार के जा फिर, एक जान ले हा। बैठ जा बे, बैठ जा, बैठ जा। शांत रहा, इनका मैटर जानता है का बा है? का भा? मेहरारू इनका खूनत है। ओह, ये बात यह हो? हाँ। अच्छा। वह आ गए रही अगुआ के लगे मुँह बनाई के कि बियाह का करे कराया है। दूसर बियाह कराओ भी ना का? का तई ना बियाह के नाम न लेत जा बस। अरे करा दूसर बियाह का नाम लेके है हम? हमका दूसर बियाह ना करे के है, बताओ ता। तो तीसर करबे। जाना उहो दोनों इकट्ठा होए के मारे ना। अरे यार, दोनों इकट्ठा ना होइन न पइहे ना, एक कमरा में कई रखे, एक कमरा में कई के। हाँ, एक जाना का होगा थी हम कोनो ऊ वही ना। हमार तो नसीबिन ना, ना, हम तो दुई बियाह भाई करित। तू तो यार। तोरे छुआ देव वही समझे के नहीं। ए यार, एक दूर कर, हट। बौराई गया है, पगला ना है, उसी बात ज्यादा जिन करा। अब पहली बात तो हमरे घरे वाले के बीच में बोला जिन, घरे के बात रहे तो। पहले तो कहना कहे यही। काहे के न बोली, तो है दोस्त हन, हमरो दोस्त हन, समझा? एक बात बताई, एका ना बोला करे एकरे घरे वाले का, एकरे मेहरारू के बोल दे चाहे जोन। कहाँ से ओका बोला, ओका नैहरे में छोड़ के आए हैं। चला जा ससुरारी एकरे। ये तेहू ज्यादा ना बोलता है। नाही यार, हम तोरे साथ जाब, चाहे जोन हो जाए, सब चाहे जोन काम तोरन कहती रहा। तू घरे जाबे कि नहीं? अरे ना जाइए यार, हमार दोस्त है यार। बैठा है, लेकिन हमका ना बोले बस कुछ, बता। हाँ, तो बैठ के ताप पे, बैठ। हम के यहाँ 10 दिन में कचर कचर लगाए बाटी। हुआँ मेहरारू बोले है, कहीं जानता तू है? कब बोला? एका ठंडा पानी से नहवाई दा, कुछ मुड़वा सही हो जी। अरे यार। आवा। का आवे? का ये लुपुर लुपुर खोंचत हा? का वो खोंचत हा? आगी में तो डंडा तू करता है, मतलब अंगुली। जाए दे, जाए दे, जाए दे। गदेला यार। जर गए, पता बता। अरे, ई तो हाथे जरा है, अंदर से तुहूँ सुलगत होबे, हम जानत ही।